गुरुजी आइए। गुरुजी, नमस्ते गुरुजी। खुश रहा, खुश रहा, बैठे, बैठे, बैठे जा। अरे गुरुजी। हाँ भैया। एक ठे सवाल बाटे, समझ में नाहीं आवत बा, ओकर उत्तर का है? पूछा, पूछा, का हो? अहइ त संस्कृत। अच्छा। ई नाते हमरे से समझ में नाहीं आवत बा। हाँ, तो पूछा ना, बताओ। गुरुजी, यही देखे, विद्या धनम सर्वधनम प्रधानम। एकर अर्थ नाहीं आवत बा हमें, एकर मतलब का होए? अच्छा। सच का आप बतावें। ठीक, बैठ जा, बैठ जा, बतावत है, बैठ जा। तू यार फंसाएस गजब लड़कवा। आवत त हमरो ना, लेकिन कुछ न कुछ उपाय करे के पड़े। नहीं, बहुत बड़ी बेइज्जती हो गया है। सर जी, जल्दी बताई द्या। बतावत है, बतावत है। देखा, जहाँ तक हमरे ख्याल से एकर अर्थ यही होत है कि विद्या से आया हुआ धन, विद्या से आया हुआ धन गांव के प्रधान का होता है। चाहे वो बिल्डिंग बनवा लें, चाहे बैंक बैलेंस कर लें, सारा रुपया वो अपने नाव रख सकत है। समझ गया? कुछ अर्थवा हमरे समझे में ना आवत, तो प्रधान कहाँ से आइए नहीं? इस बैठते हैं। अरे भाई साहब। हाँ भैया। नमस्कार, मैं ओम म्यूजिक विपिन पाठक के तरफ से, चैनल चलता है हमारा। तो हम लोग, कोरोना काल चल रहा है इस टाइम, बहुत ही ज़्यादा देख रहे हो, देश विदेश में हर जगह कोरोना फैला हुआ है, लॉकडाउन लगा हुआ है, बहुत परेशानी हो रही है, खाना पीना किसी को मिल नहीं रहा है। इसलिए हम थोड़ा जितना भी हमारे पास करने के लिए हेल्प हो जा रहा है, हम उतना मदद सबका कर दे रहे हैं। इसीलिए हम आपको खाने का डिब्बा और ये कि ठंडे का बोतल आपको दे रहे हैं, आप खाना खाइए। ऐसे ऐसे हम सभी का मदद कर रहे हैं। तो भैया, हम जो चैनल चलाते हैं ओम म्यूजिक विपिन पाठक के नाम से, तो हम लोग थोड़ा एक सेल्फी लेना चाहते हैं आपके साथ। सेल्फी? जी। फोटो? जो, जैसे खाने पीने का हम लोग देते हैं, उसके साथ में एक फ़ोटो खिंचवाते हैं और वो हम अपना सोशल मीडिया पे डालते हैं, ताकि हमारे चैनल पे दिखाई दे कि हम कैसे कर रहे हैं, ताकि और लोग भी जो हैं, वो भी किसी और का मदद कर सकें। यानी हम इंस्टाग्राम और फेसबुक पर आउ, हमार फोटो आए? हाँ, बिल्कुल आएगा। तब भैया, 1 मिनट रुको रहा, हम आई गए। ठीक। बस 1 मिनट, ठीक ना? हम गए कि आए। नहीं यार। हाँ भैया, अब खिंचावा। बहुत अच्छे, शौकीन हो एकदम। भैया, दो तीन पोज खींचा। चला बढ़ चला, झूला जिन, तब वहाँ बसिया छूट जाए, खूब ननियौरे जाबे। हाँ। अरे राम खिलावन। हाँ भैया। कहाँ यार? हे जात रहे गदेलवन जौन बा ननियौरवा छोड़े। केथा बिदे? केथा बिदे का, उन्हन वहीं पढ़त लिखत हन ना। अब तू कहाँ रहत है? हम तो रहे बम्बई जाना। अकेले कि मलकिन? नहीं, मलकिन रहत ही, 8-10 साल से बाटी। मलकिन हुई संगे रहत है? हाँ, हाँ, वहीं। और लड़के ननियौरे रहत है? हाँ, उन्हन जब पैदा भए, वहीं अपन पढ़त लिखत परा रहत है। पैसा वहीं भेज देत होगा? हाँ, हर महीने में जौन बा भेज देइत, अपन वहीं पढ़त लिखत पर तोहरी के नियत इतना दुष्ट आदमी हो तो जो हम तो कहीं पढ़ा लिखा आदमी है तू, मारा एकदम उपहार दिहे का? मतलब लड़की पैदा करे हैं ननियौरी, अजियौरी, फुफुऔरी भरोसे का? पैदा कर दिया ननियौरी, छोड़ता लड़किन के। एको दिन पूछो उन्हन के मन लागत कि नहीं लागत? नहीं यार, एक तो हाँ, लड़कियां बच्चे आए हैं, तू अपने दूर कैसे तुसे यार राही पे आवत, हम ना समझ पावत ही। अपने से दूर लड़के कह के, लड़के अगर ना पैदा भा होते, 14 जगह मनता माने जाता, भगवान पूर करा, पूर करा, कैसे करा। और लड़के के से हाथ पकड़े चला जाता, ननियौरे छोड़े। कहीं जाबो बम्बई? बिहाने के टिकट बा, हम कहे के कन्हन के पहुँचाई दे, तब हाँ। चला जाई, जौन बा। जब तू भैया पैसा खर्च करता है, तनख्वाह भेजता, लड़के के कपड़ा खरीदवावता है, उन्हन दिल से पूछे सुखा नयन, उन्हन का कहिए अपने संग रख के अगर पैसे वो खर्च के कोई पढ़ाओ लिखावा, या मालकिन कह दे अपने घरे नहीं का ससुरे रहे, वहीं अपने देख रेख पढ़ावे, पत्नी तुसे वहीं सुख भोगता है, और लड़की ये का के ननियौरे कह दे है। कहत हाँ? तो हवा, ठीक है। तबीयत गड़बड़ाई जाए, कुछ होइ जाए, तत्काल पहुँच पउबे? नाहीं, पहुँच तो ना पाउब। ना पहुँच पाओ, तोरे शर्म नाहीं आवत है? तोहर मति मार उठी गई का? इतना पढ़ा लिखा करे बाद लड़किन का करे ननियोरे पटवत है गए। वो पढ़ावत है, वो 10 साल से पढ़ावत है, बचपन ही से। इन्हें जिंदगी खराब करी, पूरा बचपन नष्ट कर दिया तो राजू। कहत तो भाई सही है, लेकिन आज तू हमार आँख खोल दिहे, अब ऐसन गलती न करब भाई। राम खिलावन, हाँ। तू पढ़ा लिखा आदमी है, यह भी तो कहत है, और हमार मित्र रह चुका है, और बटबो की है मित्र, काहे से कि आवत है, हमरे लगे बैठत है। लड़कन के स्वतंत्रता छीना जिन, हमार बात मानत है। बच्चे भी स्वतंत्र होना चाहिए, महतारी बाप के देख रेख में लड़का रहे चाहे, समझे? हमार लड़के बच्चा कहाँ हैं, कहाँ पढ़त हैं, का लिखत हैं, का करत हैं, और ओकरे बाद महतारी बाप देखत रहें, ओकरे बाद पढ़ावत लिखावत रहें। नाहीं, सही कहे भाई, आँख खोल दिहे। अब बस चलत जा, तुसबे तो हमसे वेटिंग कराए देत ही और साथ में लेके चल। बिल्कुल भैया, बिल्कुल, ई काम कहीं ना हो जाए। देखा लड़के प्रसन्न होइ, खुश होइ गए ना। नाहीं, सही कहे। खाली बात इन्हन कहीं ना पावत रहे, तो सबसे खाली कि बाप है, डर के नाते कि पापा हम उन्हन दिल से पूछे तो तू छोड़ के जात रहा, कैसे रहत रहे उन्हन? नाहीं भाई, सही कहे। अब हम कभौ न छोड़ब अपने साथ। कभौ नाहीं। चलत जा, अब कतई नहीं जाब। बिल्कुल नहीं, जा। हम तुरंत भियाने जाब, हम इनका से लियाए के की।